बाप रे बाप, ई हम का देखत है? दैया रे दैया, इतना आलू भी खेते में है। हम कही बड़की जिज्जी कुल खन के बेची भइन, तवन राम का मन देखत है। अबई लगत है एकाध बीघा बा उनके खेतवा में आलू। काल गई रहे नया साल बोले उनके, बनावत रहिन आलू पूड़ी। दू दइया पूछिन, एक दइया नकार दिया हम, फिर पूछबे नाहीं किहिन। बा जिज्जी बा, इतना आलू खेते में बा है, लेकिन कबो जिज्जी न कहे अच्छा ललकी उ दे देई, ओकरे नाय बोआ बा है, खरीद के खात है, कम से कम अलुइया पुड़िये बने के चीख ले। लेकिन ना, बड़की जिज्जी दे वाली नाई हिन, कंजूस मनई। तो भैया अरे तू सब जनबे करत है, ठंडी में सलोनी बने खा, आलू मटर के, निमोना खा नए आलू के, पूड़ी खाए में कितना बढ़िया आवत भैया रे। जितना बढ़िया नइके अलुइया का आवत है टेस्ट, उतना पुरनके के नाई आवत। हमार तो बहुत पूड़ी खाए के मन करता है, का करी, कुछ समझे में नाई आवत है। जिज्जी से मांगब तो उहे दू चार आलू दे देही, और दू चार आलू में का होए वाला बा, इतना परानी बाहेन हमरे। आइत रहे खेतवा में घास काटे, तवन देखत है मारे आलू बाबे जिज्जी खेते में। देखत है भैया, अरे इहू पार बा है, उहू पार बा है, लेकिन इधरिया कम बा है और उधरिया देखा जिज्जी वाला ढेर दिखाता है। तो ऐसन करी कि एक जगह बैठ के धीरे से खन लेई 2-4 किलो आलू, केहू दिखात ना आए खेते में, और ले चली बनाई बढ़िया पूड़ी, एकदम तित गरे। और इतना खेत में बा है कुल आलू, पता न चले किधर खना बा किधर नाय। और धीरे से खन लेई हम। ऐ जाना भैया, अरे बड़की जिज्जी खाली ल पड़े हिन, द नाय पड़े हिन। जब होए तब होए बड़कनू के रोवन रोवत रही कि हमके मनतेन नाय, हमके ई नाय लियाउतेन, हमके ऊ नाय लियाउतेन, इतनी हमके दे देते ललकी, दखिनैया हमके दे देते। ऐ जाना भैया रे, बड़की जिज्जी के ना हमेशा उहे रोवे वाली आदत पड़ गई बा, हमेशा। केतनो गारे रही बड़े जने, तब रोते रहत हिन। अरे भैया, अरे का बताई, हम और दखिनैया हमेशा कुछ न कुछ उनके लियाइ के देत रही थे कि बड़ बड़वार हैं, बड़की जिज्जी हैं, दे दे। एक तो बड़कनू मनते नाय, हमेशा रोवत रहत हिन, यही के नाते हम सब मयाइ के उन्हें दे देत भैया रे। लेकिन तवन देखा बड़की जिज्जी अकेले मार काल देखे कचौड़ी बने बने छानत रहिन और न कही हुई कि हाँ ललकी लेहे जो तहूँ दू चार ठे खाए के बतिये छोड़। एक दाई नहिकार कर दिया, अब दोबारा पूछबे नाई किहिन। ऐसन होइ गई बड़की जिज्जी। तो भैया हरे तनी देखत रहा, बड़की जिज्जी नहीं आवे, काहे कि हमरे में बहुत चुराए हैं न, टमाटर हउए, लौकी हउए, अमरूद हउए, जवन चीजिया पावत हिन तोड़ नोच के उठाई ले जाई। और जब देख ले तो बहाना करे लगी। तो भैया हमहू चली तनी उनके कहे अलुइया खन ली, जब अही तो हमहू बहाना कर देबे। ठीक बा है, ऐ तनी देखत रहा भैया बहिनी, आवे लगे तो तनी बताई दिहे, नहीं तो ही जानबे करत है मोट के बाहिन लगी ही मारपीट हो जाए तो मौसम गड़बड़ाई जाए। तो चलते ही रच के इधरिया बैठ के खोद लेबे, रच के उधरिया खोद लेबे, बीच बीच में इसे थोड़ थोड़ खोद लेबे, ताकि शक न होए कि केहू चुराए बा, ऐसन होए कि सुअर उअर आए रही, खोद के खाए रही। ऐसे करबे करी तबे सही रही, तब न पकड़ाबे। चल ललकी चल, आज मौका मिला बा, खोद ले चल बड़की जिज्जी का आलू 2-4 किलो। अरे बाप रे, ई त खोदाते ही नाई बा हो, बड़ा नीचे अलुइया बा भैया रे, त निकलते ही नाई बा है। हम तो खुरपियो उरपी नाई लिया, फटाफट खोद ले। अब का करी, हथवे से खोदे के पड़े। तो सोचे रहे 2-4 किलो खोद लेबे, तवन एकदम अंदर मटिया में कुल दबान बा है अलुइया। लेकिन भैया अरे बड़ी आलू परी बा बड़की जिज्जी के, बड़ा बड़ा मार एकदम। हाँ देखा या खोदत है, रुका देखावत है तोहे सबे के। देखत है भैया रे, त चिकन चिकन आलू खूब बड़ी बड़ी परी बा है, मारे आलू बा जिज्जी के। ऐसो तो लाल काल हो जाही बेच के। और हमेशा रोवत रही कि कुछ नाई बा, कुछ नाई बा। हाँ, रोही कस ना, उनका जीभियो तो 12 हाथ ही बा है, जतना कुल बेचत बिकिनत हिन, कुल वही चुटुर पुटुर खाए में कुल उड़ाए देत हिन। न कहीं 2 पैसा बचाई धरी, बड़े जने नाई मंजन जनतेन, कम से कम अकाजे बिकाजे उनके काम दे, लेकिन नाही, जीभिये उनकर 10 हाथे खुल जात है हमेशा, जब देखा तब चुटुर पुटुर करत रहत है, त केस न उनकर चुके कुल रुपया पैसा। चला भैया, 1 किलो आलू तो खनाई गवा भाई, अब चली तनी दूसरे ओरी बैठ के खोद लेई तो फट से। खोदा रे जल्दी जल्दी, नहीं भाई जे बड़की जिज्जी, तही झोटा झोटी कइ लेही। हाँ, गाँव भरे में हमें बदनाम कइ देही। खोदे है एक ही दिना, लेकिन ई होए कि हम ही रोज खोदी थे। हाँ ललकी, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, ते भागी यहाँ से। ऐ के आ हो हमरे खेतवा में, उ के बैठा बा है? देखत है, रह जाता, आवत है, आवत है। एक तो कोहिरा अतना छाए बा, फरियात नाई बा के हमरे खेते में बा है। रह जाता, आवत है। अरे रे माई, अब का होई? तो बड़की जिज्जी आवत हन, कैसे भागी? वही रस्तवे में कहीं आवत हन, किधर जाई भैया? कुछ समझ में नहीं आवत है। अरे मोर माई रे, अब तो डर के मारी हाथ गोड़ कांपे लगा हमार। अब का करी हम? ऐ के हऊ हो भतार काटो? आवत है, रुक जा त। हमरे खेते में आई हऊ तू, आलू खनत हऊ, तोहार भतार लगाए रहा जौन आई खनत हऊ, के हऊ? रह जा त, देखात नाई बा है चेहरवा के हउए। रह जा, आवत है, रह जा, तू आलू खनवाई थे। अब का होई हमार? अब तो बड़की जीजी आई जात हईन। भैया, अरे हम तोसे कहे रहे कि बड़की जीजी आवे लगी बतइहे, लेकिन तू सब बताया नाई, तो हम सब उनके ओरी होइ गया है। हाँ, अब हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं आता। अरे मोरे भैया रे। आई रे मोरे माई, ई त ललकी हौ री। का री ललकी भतार काटी, ते हमरे खेतवा में का करत है री? कोहिरवा में। बतावला, हमरे अलुइया खेतवा में का जनी का करता बैठ के? ललकी, ए ललकी, कैसन रे, भूत उठा कि ललकी है तई? अरे मोरे माई, बोलते ही नहीं भाई, कहूँ के पाला वाला तो मार देस खेतवा में। ललकी, ए ललकी, अरे मोरे माई रे, तो बोलते ही नहीं भाई, त मुँह तो ललकी एक नैया लगा था, लेकिन बोलत उलत नहीं भाई, मुँह बाइक बैठी हुई खाली। हे भगवान, ई तो भूत तो नहीं है वो ललकी का? अब का करी हम? ललकी, तो बोलते ना भैया रे, रह जा त लगवा से देखी त। अरे मोरे माई रे, ई त ललकी हौ हो, सन खींच के बैठी बा। ए ललकी, भतार काटी, काहे बोलत नाई है रे? ललकी, ई कोहिरवा में का करत है हमरे खेतवा में अलुइया में बैठी है? अरे दैया रे दैया, ई देखल, तगाड़ी लेके आए बा त ना आलू खोद के धरे बा रे बप्पा रे बप्पा। बड़ाइल भई बा हमार कुल अलुइया खोदिन आवत, देखा जगहे जगहे। ई देखा चोट्टिनियू के, इनका भतार लगाए बा है आलू, आए के बड़ी विधिवत खोदत है ना, देखा ले। रह जा त तोहे वहाँ बताई थे। का रे ललकी, ते काहे बोलत नहीं है रे? कब से हम चिल्लात है, मार नटई बैठ गया था, और ये इतने कोहिरवा में ते हमार आलू खने आई है, इतनी बड़ी तो जुर्रत, हैं? ते लगाए है, जब बोवत रहे तब त नाई कहू कि आइके बोआई दे, जबकि बोलवउबो कहे रहे अपने चुलबुलवा से कि जो बुलाई लिया ललका के, तेवन ललका कहीं हम खाली गई नाई बाही, और खोदे बिना देखा, बड़े फरहरे लइका आइन तगाड़ी। ये देखा, इतना आलू खोद के धरे बाई ललकी भतार काटी, रह जा त तोहे वहाँ बताई थे। ए देखा, बड़की जीजी हो तो बड़की जीजी नाई रहा, मनई नाई समझू, लटर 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 का से देखा थे मार गरियाई रही है ने। हम नाई बोलत है, देखा मतलब कपारे चढ़ी है। हाँ, नहीं ते रच के दू ठे आलू इनका का खन लिया, तो हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाई रही है ने। पूड़ी खाई मन करत रहा, ऐसे जात रहे तो हम कहे रची खोद ले, अब का जाई तोसे पूछे, आई गई हो तो बताई दे खोदी कि ना खोदी। त अरे भतार काटऊ ललका, हमसे मांगे होतू, हम खोदे रहे 10 किलो दे देत न तोहे हुई, तोहे कोहिरवा में आवे का जरूरत रहा? सखी संगत सहेला हऊ, मंगतू तो का न देत, पूड़ी सूड़ी खाए भी दे, हैं? आए के धीरे से खनत हो, एमा न चोर पता चलता, न साव पता चलता, ऐसे सब खोद ले जइही। और सबसे पूछा तो कही हम नाई, हम नाई। अरे तो का मांगी, का मांगी हो तोसे, हैं? बिन मांगे तू देवइये ना, हम मांगे पे देबू तू हमके आलू? वो चाटे थी मैं देबू, चाटे नहीं का हो हमरे इतना परानी बहन, बड़की बतियावत है, दनदरवा भई है, हमेशा मुँह बाए रही, जब हो तब ललकी हे दे दे, हो दे दे, अपने मन से नाई होते कि हाँ ललकियो कुछ दे दे, चीख ले, खाए ले, जब हो तब गरियावत रही। अरे मोरी माई, ई तो देखा जबरदस्ती, एक तो चोरी ऊपर सीना चोरी है। देखा भैया, अरे ललकी जबरदस्ती, हैं? हमरे मत ना कुली चुराई ले जाता आलू फालू, तो ना मर मर के हम आलू कंडा लगाए, जनबे करत भैया, अरे बनवरिया दहिजरा पुतवा के, वो एक काम नाई करते, कुल हम मर मर के अकेले ही करे हैं। और ये देश के माई आई ही हमार कुल आलू खन के लेके जात हैं, और हम सोचे रहे बेचब, दो चार पैसा मिले। जानत ना भैया, अरे हमार जिभिया हमेशा ऐंठत रहत है चुटुर पुटुर खाए बिना, का करी? उही कुल बिना अधिया टुकरी लेके कुल मार आलू कंडा बोए दे है। तवन देखा, सब धीरे धीरे खन ले जाता हमार, कि मोटकी तो जाने न पाए, ले चली आलू कंडा कुल खन खन के, पूड़ी बनाई, नमूना बनाई, सलोनी बनाई, खूब खाई बैठ बैठ के, हैं? हम ये मर मर के कुल करे है, सब अपन देह बनाई ही, खन खन के ले जात हन खाई ही। ऐ देखा है, ये हाल हमरे ललकी हुआ है, देख ले हमरे संगत सहेली हिन, ऐ मांगे होतिन भैया रे, तो का ना देइत हम दू चार आलू, हैं? अरे मोटका हाथी नन्ना नाऊ, चार आलू में का होए? तोहे नाई पता हमरे इतना परानी बहिन, हैं? चार आलू हम लेका करबे, तोहर चार आलू देखावत हऊ। त करे, तोर हम ठीका ले आई, लेना भर तोरे परिवार हन, ते जिम्मेदारी लेबे। तू संगा सहेली हो, तोहे बिना हम खाली देते, दुनिया भर के देबे। बुढ़वा ठेलवा दे, इनके पूरे चली खानदाने हम आलू दे, बड़की आई हैं। गत कराबू तुम दोस्ती यारी निभाओ, नाई त आजू बाद लेन देन कुल बंद, दोस्ती यारी बंद, बताई देत है। ललका भतार के हटाऊ नहीं ते। ए, देखा था भैया रे, रच के आलू खने ही तवन यारी दोस्ती कुल खतम करत है। जा, मारे ऐसन दोस्ती, जा, के उतारू बा तोसे दोस्ती यारी करे बिना। हाँ, नहीं ते, जब होए तब हम ना, हमरे खेते में कियारी में घुसी रही, कुछ ना कुछ चुरावत पचरावत रही। रच के इनकर आलू का खन लिया, टे, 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 कब से लगाए हैं, जा, हमहू ना जरूरत बा, केकर घाटा बा है, तोहरे घाटा बा। अब खोदे है अलुइया, ले तो जाबे करब, का छोड़ब, का समझत हो, ले जाब हम यहाँ से। तो देखा था भैया, कहावा ना लिखा हुआ खाने वाले का नाम, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। तो भैया, अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे अगर आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करिएगा। अपना प्यार सपोर्ट इसी तरह बनाए रहिए भैया बहिनी। दोस्तों, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप लोग को नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं।